का कहता है यार? ई कहते काका। हाँ। वहाँ तो फलाने टेंट कर रहे। हाँ। दुर्गा पूजा में पैसा दे के चक्कर में हमसे उनकी मजे बहस होइ रहा। कहो। हाँ। और यहाँ दाएं हम उनका टेंट करब ने। तब केका टेंट करबा यार, सस्ते में हुई तो आवत रहा। सस्ते में का घंटा आवत रहा सस्ते में? 9 दिन का 18,000 मांगत रहे, कम मांगते हैं का वो? 18,000? हाँ, 18,000 मांगत रहे। अरे राजू, पर्ची पे तोहार तो बोलो कम कराई पाया तू। पर्चे बाटे में लोग मानते ही ना है, 18,000 से कमाई ना आई कर। नाहीं मानता ना, एक आदमी धान कूटे जाए, ऐसन दर्द है ना, हाँ। कि कुल चाउर उनको हो जाए कना। और का? उनका ना खुद खुदई। अब फिर दूसरे के हम पटाए बाटी, 9 दिन के 9,000 रुपये लेता है बस वो। बहुत सस्ते में यार। हाँ, पटाए हमारा तो पहचान रहा ना। कहाँ वाले हैं ना सभी? फत्तूपुर के हैं वो। ओ फत्तूपुर का? हाँ, नहरिया बगलिए वाले हैं। अच्छा, अच्छा। यादव जी। यादव जी। हाँ, बहुत अच्छा आदमी है नो। टेंटो बढ़िया मुकर यार। तो पहचान वाले तब 9,000। लेकिन एक चीज है यार, हाँ। ये दुर्गा पूजा में ना चंदो कमाए पे कैसे होए हो? ऐसे करा काका, अनियारो होत बाटे। चला टेंटो ले ली जल्दी से। चली तुरंत चंदा और जिन्हें काट दुकानी, चल, चल। ठीक ना हो? हाँ, ठीक। दुकनिया वाले आजकल चंदो ही कहाँ देता? हाँ, कहता है कि जो ना है सामान मंगाउबे, अमेजोन से किथा से मंगाउबे, चंदा हमसे कहाँ दे? फ्लिपकार्ट। फ्लिपकार्ट से मंगाउबे। लेकिन गड़बड़ी हम लोग इहो करता ही कि जवन सामान मंगावे के होए, ऑनलाइन मंगाए ले। हाँ, ये तो है। तो चंदा ऑनलाइन वाले थोड़ी दे ही। ना, चंदा ऑनलाइन ना दे। ई सुधार हमें से लियावा कि बस सामान हम लोग ही अपने बाजार में खरीदब, दुकान खरीदब, तबे लोग चंदा दे भैया। चला ठीक है काका, हम तो समझाओ, समझा ले उनका से चंदा कुछ न कुछ ले लिए जाए। नहीं, कल लेकिन बस बिगड़ा रहने यार, ये चीज जो ना गाँव वाले कह दे, भैया ऑनलाइन सामान जिन मंगावा, बंद कर दे। ना ही चंदा उंदा मिले ना। ना मिले। हाँ, कहाँ से होए दुर्गा पूजा फिर? वही ना, अब कमेटी कमजोर पड़ जाता अपन से के। ज्यादा दिमाग जिन लावे, अब ऑनलाइन वाले 1 रुपये दे ही, ना दे। दे ही तो ये दुकानदार है बेचारे, कि नहीं हो? हाँ। तो चला फिर जौन है, सामान ले जल्दी से। चलो, ठीक है। ना अनियार हो जाए। कितनी दूर चलवाए भाई बे? बस पहुँच गया, ये देखा ना फोटो है, हमको दिखा सामने ना। अच्छे है, यादव टेंट हाउस। हाँ, यही है। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बढ़िया लिखवाए बाटी। पैसे और बढ़िया लेते हैं तो का? हमारे यहाँ चार माई हर जाए। अरे चार पाई, चार पाई। रजाई, अन्ने बन बोला सरऊ, दुर्गा पूजा के लिए सामान लेते तब अन्ने बोला था। ना बोला। पागल से यार। चला यार भैया। हाँ। उनके घरे हमसे चलते ही। अब देखते मान पहचान जावे कितना शरीफ आदमी है वो। अरे यार, जब एक दाईं अपने यहाँ दुर्गा पूजा में उनका सामान जाए, तब तो अच्छा खराब समझ में आए। ऐसे सभी रात में अच्छा अच्छा वो काम करथिन। काका, तू टेंशन लेबे जिन करा, टेंट देखते मान पहचान जावे कैसे टेंट रहत है, नंबर 1 के। टेंट तो ठीक बा, जो लौंडे सारे लोग खाई करते हैं ना, आपका ही सचेत कैसे सबका। टेंशन जिन ले, कमेटी गोड़ हाथ बहुत तोड़ दे सारा हुआ इनका। ये मालिक हो? हाँ काका, ये मालिक है। अच्छा। नमस्ते सेठ। नमस्कार, नमस्कार। बैठे, बैठे भैया। और ठीक ठाक बा? हाँ सेठ, एकदम सब ठीक है बात। पानी वानी मंगाई? नहीं, पानी जिन मंगावा, ई कहत रहे। ये सारे आवे थे, पानी वानी कुछ खर्चे बचे हो जाए सर। हम क्या कर जाए दिया बा, या खर्चा करावा तो चार पाँच बढ़ा दे ही वहाँ। बढ़ाए तो ऐसे जब टाइम हो तो बढ़ा दे कैसे? मंगा के मंगाओ चाहता था। रहा नहीं आ जाए तो। ई कहत रहे सेठ। हाँ भाई। जैसे हर साल हमसे दुर्गा पूजा बैठावत रहे, वैसे इहू दाई बैठावत है। हाँ। और हमरे दुर्गा पूजा पुजारी हमरे गुरु बनवारी लाल हैं। अच्छा। और इनकर तोहसे परिचय रहा ना है। हमके चलते टेंटो ले लेब, आपसे परिचय कराए देब भाई। चला भले करे, ठीक है। गुरुजी, अपने हिसाब समझा रखते हैं। तो देखा भैया, पैसे से बात होई गई ना। हाँ, हाँ। लेन देन की चाहे जिन का है, और सामान जितना बा सब समझ पहुँच जाए, चाहे कहीं से कल जो आए। अरे यार बंटी भाई, इन्हें कहाँ लिया ये? बोले सहूर बाइन करे, पटार पटार बोले पड़ा। हाँ, यादव टेंट हाउस है, जहाँ जात नाम का क्या होत, एक दिन हम पाँच लगन थामी थे। अरे यार भैया, इतना चिल्ला जिन। ज्यादा पटर पटर बोलही, सामान गिन के जात बा, गिन के आए, अगर एको कम बने, वसूल लेबे एनसी। तू यार भैया बेफिक्र रह जा रहा ही ना आए। अरे पुजारी यहाँ दो चार बात बोलबे करही। हाँ, हाँ। हाँ। अब सही से बोला है। अरे यार, अब कैसे बोले? देखा तो ही बढ़िया से बोलता है। अगर ज्यादा घमंडी आ गया, जाए दूसरे टेंट देख ले। तो यार, तू पहले क्या बड़ा बढ़िया मनाई यहाँ। एक आध साथ टैक्सी जो ना आज बुरा नाटक गरमान जाता है। घर में बतिया गरमान चला जाता है। चल, लाभ क्या है उनको सीधा ही। हमें काका राम बोले, ना ही तीन चार पे चला जाता है। फिर हम चल ही जब बतिया अपन न कहीं बतावा तो चल आता है हम। जनता ना है, कुकुर अपने गाँव शेर होते हैं। घरे आए उनके ना, बोले ही। चल एक सामान में। चल इनमें। ये दे पैसे बाजार में। 50 सामान लग गया, 49 सामान दे बिन का। ऐसे वो। हाँ, और काट ले भाई। ए भैया। हाँ। बहुत खर लागत है, सामान लदवा जल्दी से, हम चली फिर दे। लदत बाटा है। समय से जाए। तोहरे उतलाने ना पहुँच पाए, जाना कि नहीं आए? अरे यार सेठ, जल्दी कर देबा, ठीक रहे ना, जल्दी ही करता है यार, चुम्मर बैठे ना, लदत बाटे। पंडाल संडाल साथे चला जाए। ना। काहे देखना का ये? ना देखें ड्राइवर, नया ड्राइवर रखे, जाना ही नहीं। अच्छा, पुरन का भगा जा का? हाँ यार, पैसे ज्यादा लेत रहा। अच्छा। ऐसन मालूम पड़ रहे ना, फ्री में चलता है। अरे बात ना, ले चला। सुन ला। हाँ। 1000 चंदा काट ले। ज्यादा बोलत है नहीं। नहीं, बात देखा नियम वाली है। अब भाई चंदा भाई कटे तोहरा जानते ही है। हाँ, ओका चंदा हम अपने समय से दे देबे ने। समय से ना, समझ के। हाँ, वही समझ के। कटे भाई बता देते ही। हम समझ के दे दे, फिर सुबह चला पाई। हमारा आदमी यहाँ सेठ है, तू नहीं नाते। हाँ, हाँ, चला। और काम करे के बा? ए, लदवा दे, चलो। हाँ, सेठ लदवा दे। लदत बा यार, सामान आधे से ज्यादा लद के देखा पहले। आजकल टेंट वाले भरोसा बहुत कम है। काका? ना यार, कौन भरोसा करा, हम उससे सिस्टम सही ना जाना। हाँ? सिस्टम सही ना दादा। और ड्राइवर के ले चल आराम से रास्ते मिलते हैं। ए, ड्राइवर साहब। हाँ। ले चला भैया। ठीक। हाँ। ठीक बा। अब आओ। ड्राइवर, ले जा, छोड़ दे सही से ना। हाँ। और लगवा दे टेंटवा। जा, जा। जा, जा, जा।